और का होत बा लाली? ठंडा पियत हऊ? अरे बहिनी, हमहू एसी में बैठी रहे, एकदम ठंडे ठंडे कूल कूल भई रहली है। हम कहली तोहार फोन आइ गल, लावा बतियाइ लेही। और लड़कन बच्चन ठीक है? अरे हे छोटकी। का है दीदी? बंद कर, बतावत है। का कहत हऊ? कहत है ने, सबेरे से गई रहे बीन बीन सरसई काटे, दसन बोझ सरसई रही है। अच्छा। सरसई कुल काट के निपटाई देहे। अच्छा। गेहुआ होई गे बा। अच्छा, ठीक, त का करी हम? गेहुआ होई गे बा, चला सबेरवा दुनू जनी काट लेवा जाए। अच्छा, त ठीक बा जानू, सबेरे के काम सबेरे कहा ना, अबहिं से अरह देलू। अरे, अबहिं से बताइब ना, तब जल्दी से आपन उठ जाबू, जल्दी जल्दी आपन काम कइ लेबू घरे के। हाँ, तोहरे कहले जैसे लगत है कि 12 बजे रतिये के उठ के जाके गेहूं काट देही हम। 12 बजे रतिये काट देबू त और अच्छी बात बा। काहे से कितना तेज घाम होत है, रतिये वाले त और ठीक परे। चला, हमका सिखावा मत, जानू कि ना, जाई खुटी डाटी हेल जा, हमरे लुग्गा उग्गा फाड़ ले त हो। चुप मार रे छोटकी, त ज्यादा ही बोले लागी, इतना जिन बोला कर। सबेरे तैयार रही, चल के काटा जाए। चला, देखब, बताई। देखत हऊ, ठेवनी फेवनी पकड़ ले, हम हरदम तैयार रहित, काटत रहित, त का गरमात ही? का करबू, बाहरे करत हू त करतू ना, घरे में त चूल्हा चौका उहो ना तोहसे होत। नाही छोटकी, चल सबेरे तैयार रही, चल के काटा जाए दोनों मिला। चला ठीक बा, आई है सबेरे में सबेरे, अरे सुबेरे जाए के बा त अबहिं जरूरी रहा कहब। धान के कटाई में नैहरे रहे त बात बन गई रही, ए ना पारी आई गइल है गेहूं कटाई में, और लागत है बड़को ना हमसे गेहूं कटवाई के मनिहैं, और गेहूं हम काटब त हमार ब्यूटी घट जाई, हम केथो लायक ना लागब। अब कौनो न कौनो ना दिमाग लगा के हमका नैहरे जाए के पड़ी। हाँ, दिमाग अपन लगाई, तबे जाई पाई, नहीं गेहूं काटे के पड़ी हमका। अब तो उजियार होई गल, अब हमार जेठनिया आई और तुरंत हमके हसुआ थमाए के कही, "चल गेहूं काटे।" और हमार जाए के हिम्मत रचको ना करता। अब कोनो जुगाड़ लगाई, गेम खेल जाई। हेलो, अरे मोरी माई हो माई, सही में भौजी, भैया गिर गइला। अरे ए छोटकी, ए छोटकी, का है रे? कैसन रोवत है रे? अरे भौजी, फोनवा काट, हमार जेठान आई ने, तनकी इनका बताई देई। चुप मार, चुप मार, कैसन रोवत है ते? अरे दीदी। अरे चुप मार, बतइबे। हम नाई सोचे रहे दीदी कि तोरे संगे गेहुआ नाई काट पाइबो। अरे चुप मार, बताओ रे, का रोवत है? अरे दीदी, हमरे नैहरे से भैया गिर गए ना सीढ़ी पर से, उनकर करिहइयाँ मुरुक गइले, टूट गए। चुप मार, अच्छा हम फोन करके पूछत हई ना। अरे दीदी, हम बतियाए बे, सब हॉस्पिटल गल, फोनवा तोहार कोई ना उठाई। अच्छा चुप मार, चुप मार, हम फोन करके बतियाए लेत हई। अरे दीदी, हम बतियाए बे, तू का बतिबे? दीदी, हमहूँ के जाए दा, हम अपने भैया के देखल चाहत हई। कब से हम दुई पहटा काटत रहे, अगोरत रहे, हम कहे आवत दुल्हनिया, आवत छोटकी। अरे दीदी, हमहू सोचत रहे कि तोरे संगे असो गेहूं कटवाई, बाकी नाई जानत रहे हमार भैया यही समय गिर जइहैं। 4 बजे से उठ के हम दुई पहटा काटत काटत थक गए, लखत लखत नाई आओ, चलत हई हम फोन करके बतियावत हई। अरे दीदी, हम बतियाए भाई, फोनवा ओनवा कुल घरे छोड़े हैं, नु त भौजी तनकी से बतियाए लेला से जानू, सब हॉस्पिटल गयल, हमहू के जाए दा दीदी। रउ, हम फोन करके पता ले लेत हई ना, तै काहे घबरात है? फोन से बतियाई? नाही, हम बतियाई लेबै, तू चुप मार। अरे दीदी, रुक जा, हमहू चल। ए दीदी, हमें जाए दा, हम जाते तैयारी करे नैहरे। हम बड़ी हई ना, हम हाल बात ले लेबै, तब तू जाबू नैहरे, रुकी। अरे दीदी, सुन ला, लगत ना मानी का जेठनिया, यो उपाय लगौले बाड़ी, इतना भयंकर। बतावा, भैया के अपने गोड़ तोड़ देले बाड़ी। रहा, हम फोनवा लगाए के बतियाए लेई। मलवा रोवत गावत कहत, "भैया के हमरे घाव लग गए।" हेलो। हेलो। हाँ भैया। के बोलत है ना आप? अरे हम मलवा के जेठान बोलत है भैया, कैसे बाटा रोवत गावत बन्ना? रोवत गावत है? बहुत चिल्लात कहत, "भैया गोड़े में घाव लग बा, हमें जाए दे।" उहे हम कहे तनी हलिया ले ले तोहार भैया, कैसे बाटा तू? अरे हमरे त कुछ ना, हम तो ये ड्यूटी है, सीमेंट ढोवत है। आय? हाँ। तब का मलवा अछला बिछल फैलाए, कहत हमें जाए दे नैहरवा। अब तू उही से पूछा जाना, हमरे कुछ ना बा, हम ड्यूटी आए रखा ना, मालिक हमार बिगड़त बा, बात करत है। तो ठीक है ना तू? हम एकदम ठीक है, ठीक है, रखा। अरे भैया, हम इहे चाहता रहे तू ठीक रहा, झूठा उ अछला बिछल फैलाए बा। चलत है तनी मलवा से मिलित है। ठीक है, ठीक है, मिला। लागत हमार जेठनिया जाए ओए न देही, हम तो गेहूं काटे के तो हिम्मत नहीं। अरे, अरे हे मलवा, अरे दीदी, हमका जाए दा दीदी, कब से हम तोका जो सुन, सुन, पहले हमार बतिया सुनबे। बोला। तोरे भैया से हम बतियाए हैं। भैया से? हाँ। का बतियाऊ? हमरे भैया ठीक है ना ठीक हन, कहत हन, "अरे बहिनी, हमरे कुछ नाई भवा, हम तो ड्यूटी पर है, सीमेंट ढोवत हई।" अरे दीदी, तोहार पुरनिया का शरीर बा और सब कर लेके तू ढोवत हू, यही के मारे तोके ना बताई ना सोचना, तोके अटैक आ जाई, हार्ट अटैक। चुप मार मालवा, चुप मार, ताल हमें जिन पढ़ाव, हले पकड़ हंसिया लेके चल, चल। अरे काटा दीदी, जाए। तू छोड़ा, हमका जाए दा, जानू कि ना, हम जाब त जाब अपने नैहरे, हम भैया के जब तक देख ना लेब, तब ले हमरे करेजा के ठंडक ना मिली। करे, हमार भैया। इतने नीक से तोर भाई हमसे बतियाएन है, मतलब हमरा भाई लागत है। कहे न बहिनिया, हमरे कुछ नाई भा बाटे, जो मलवा के समझाओ, काहे रोवत है? ना, हम उनका देख लेब तब भाई मानब, हम जाबै। जाती देख के आई। कुछ नहीं। हमका जाए दा, हम जाती अपन शंका मिटाए लेब, त हम बिहनई भागी आइब। चुप मार, ले पकड़ हंसिया, पकड़। नहीं, हम ना पकड़, जाब। चल। अरे मोर माई, मोसे हंसुआ हंसुआ मत पकड़ावा। जाना हमका दीदी जाए दा, ला अपन हंसुआ, हंसुआ, हम जाती नहीं रे बस। अरे ई पगला, ये का रे? कहे सुने में नाई मानत बा। अबे हम बतियाई के आए, हाल चाल लेहे है, कैसन अपने ईमान के भाई बा। जब कटिया घात आई बाटे त दुनिया के हमें झावली पढ़ावता। पता न का चाहता, के काटे बीने, कवन बड़ी कमाई बा, लगाई देई मनई देही। चल थाई। कुछ भी कह ले, बाकी जाबे हम नैहरे, जान ले। भले सच्चाई बतावे के होए कि ना टूटल, तबो जाबे। हाँ, करे जाबे हे जरूर। मलवा हे। का हा? का कैसन हा? तै दरे दरे भागत है, बैठत है रे? हाय सुना, अगर तोहके माने के है या ना माने के कि हमरे भैया घाव लगल है, मत माना तू, बाकी हम नैहरे जाब, चाहे टूटे रहे चाहे न रहे टूटल। बौरो जिन, कटियो होई जात बा, हम एक दिन पठाई दे जाई त भेंट घाट कई आई। नहीं, हम यही लगे जाब और आज ही जाब, जान ला। तोहरे काहे तू ना समझत हो ना, हम कहत है त अपने भैया के लगल हो त दौड़ के पहुँच गल हो तू हवाई जहाज से। जब हम बतावत हई है, हम बड़ी बड़ा हई, हम बतियाई ले, समझ ले, बूझ ले, का हम कसाइन हई, क्या हमरे ना माया बा का? का जन तोरे माया बा कि ना बा, इससे हमसे मतलब ना बा। तोहके जवन करे कोई कैलू, बाकी हम जाब, ना टूटे रही गोड़ तबो जाब, जान ला। अरे? हाँ, रुकब ना। काहे रे, ऐसन काहे कहत है? नहीं, हम ना रुकब ना, हम जाबे बस, हमका जाए के बा नैहरे बस, हम जाबे, आ यही लागे जात है, जान ला। तोहके जौन रोके कोई ना रोक लो, कुछ कह ना पैबू हमार, हम जाबे, जान ला, रहा ही। अरे बाप रे बाप, इतना एकर मन बढ़ गया बा। जब का कटिया घात देखत बा, एकरे भैया के घाव लग बा, एकर देखा नशा, नैहरे के नशा एकरे आई गई बा। जात बा दौड़ी नैहरे, जा, जा बच्चू, चल थई काटब ना, काटबै करब, उ तो हम आराम, चाहे आरामे गते निके बेकारे कटबै करब। आउत पता लागे तो, चला। हे ओ, हमका नैहरे जाए के बा। कवन काम नैहरे तोहरे आए गे? हमरे भैया घाव लग गल बा, हम जात हई, जाना। तोहरे भैया घाव ना लाग बाटे, अब एक भौजी हम बतिया रहे, हमसे बतावत रहीन। अरे भौजी जवन कह दी तवन सुन लेबा। अरे तो भौजी बड़ बड़ कहन, कहा सुनब ना उनका। हाँ, मेहरारू को ना सुनबा, बस भौजी तोका सुनात हई। अरे तो भौजी बाहरी थोड़ा है। हम कुछ ना जाने, हमका नैहरे जाए के बा। अरे का करे नैहरे जाऊ, अब एक महीना पहले गए रहो, तोहार माई मरी रही, 13 बारे बिताए का आऊ है। दसों पाँच दिन ना आए बा, तब से तू फिर नहीं पगला गल हो ना दिगाड़ो, हमका जाए के बा, जान ला, हमरे भाई के घाव लागल बा, तू लोग के मजाक सूझा बा। अरे ना लाग बटई। नहीं, हम जाबै, और न लिया जाबा ना, अब इनारे में कूद के जान दे देबा, पिन बिताया, ई रहा। करे, कटिया के समय आए बाटे, ते काहे के हमें विवश करते, भौजी बुढ़ाई के कैसे अकेले काटे? हम कटिया उटिया ना करब, जान ला, और न लिया जाबा ना, तब हम छत्ते पर से कूद जाब, नहीं तो हम रोडे पे जाके एक्सीडेंट करवा लेबा। अरे भगवान, अब कैसे तोहे बताई, कटिया घात चलत बा, तोरे ना समझ में आवत है। हम मर जाब ना, तो खूब कटिया कटवाया, ई दाया मीजा, अब खूब पूरी छान के खाया, ना दिगाड़ू, ना सुनत है, हमका नैहरे लिया चला बस। ना मनबू तै? नाही, हम ना मानब, हमका जाए के बा। ओहो भगवान, अब का करी? चल त अच्छा, चल तोके लिया चलत हई। चला, आवा, चला, हाँ, उठा, चला। उठा, चला। चला। कहो हे, का? बतावा, दुकनिया पर रुक के ना मिठावा लेला हा? अरे तोरे भैया गोड़ टूटा, तू मिठाई लेके आबू ओए? अरे भैया के गोड़ टूटा, मुँह थोड़ी ना जरा हा कि ना खइया मिठाई। अरे दुई पैकेट बिस्कुट ले आऊ ना, चला उहे दे दो। अरे मोरी माई, हमरे नैहरे दुई पैकेट बिस्कुट लेके जाबा? अरे तोर बाप भाई का लेके आवत है हमरे किहाँ? हमार भैया छेना लेके आवत है, गबर गबर लील लेवला, चुअत रहला बहुत तब। छेना लेके आवत है, देखात इतना छेना लेके आवत है तोर भैया। चला बिस्कुट लेके जात हो, हाँ, चुप चला, लावे बिस्कुट खातिर। ले चला। अब लूह बहाई लाग ना, ऐसे गर्दा पड़े, पता न कितना हवा बहात है। अरे, के आवत है? अरे, ई तो हमार ननद हईन। अरे राम रे, नंदोइया के लियाई के आवत हईन। चली झट से झाड़ू वाड़ू मार लेई, नाश्ता वास्ता कुछ तैयार करबै। बिना फोन वोन किहे चली आइन, हमेशा फोन कइ के आवत रहिन। अरे चलता न, तोहरे गोड़वा में मेहंदी लाग बा का? का रे हे? का? अरे जब बियहवा में आए रहे तोरे खाली एक कोठरी रही, इतना देखत है इतना कुल बन के कैसे? अरे का तोहरे नियर हैं? हमार भैया बाबू कमात हैं, कमासुत हैं, तोहरे नियर नल्ला थोड़ी ना हैं। अरे कतौ चोरी वोरी त ना करते न का? अरे मोरी माई, ऐसे मत कही हमरे भैया बाबू के चोर हैं। तू ही चोर है, तोर खानदान चोर है, तोर माई चोर है, तोर बाऊ चोर है, सब चोर बा। अरे हम कब चोर है? हम देखे रही कब? नहीं। अरे इतनी जल्दी तोर बाबू भाई इतना बनाई लेहन। अरे हाँ? कमात हैं। कौनो ऊपरी कमाई उमाई हो का? देखा, ऐसे मत बोला, जाना कि ना चुप मार के आला ससुरार, ससुरार नियर रहा, इज्जत से दामाद नियर बन के। अरे, कौ दाँय त इज्जत के बोला करा। हाँ, तू हरदम झगड़ा करत रहत हो। रस्ता भर कलिए लेला छेना तनकी त ना लेला, अब हमार भौजाई मुँह बाय के तकते होई कि ननद लेके, वो देखा तकतो बा, वो ताकत बाय। अरे, त आए हो भैया के अपने देखे छेना लेके अइबो, बिस्कुटवा बाद दे दहो। हाँ, बिस्कुटवा। हमार भौजी के का दाँत नाई बा का, बिस्कुट पानी में घुर घुर खाई। छेना उ रहत गप से लील जात। अरे अब चुप रहा, चला तुम पहुँच गई, चला चल जाए। प्रणाम जीजा। खुश रहा। अरे भौजी, गोड़ लागत है तोहार। ननद के पैर ना छुआई जा, चला बैठे। अरे भौजी, और भौजी ठीक बाटू? हाँ, एकदम बढ़िया बा, तोहार सबका आशीर्वाद बा। बैठे जीजा, बैठे। बैठे, हम पानी उनी लेके आवत है ने। हाँ भौजी, ले आ। ए भौजी, हाँ? भैया गोड़ टूट गया का? अच्छा, आप सब बैठे, हम पानी उनी लेके आवत है ने। अब अच्छा। आई हैं, जैसन हाल चाल होए, पता ही पाई हैं। चला, ठीक हो। तोहरे रह ना जात बा, वही लागे पूछबा जरूरी बा। अरे, तो पूछ ले, तो कौनो बेजा कह दे है। आ तनी देखा, चप्पल पर नाई निकाला का? देखा, हमर भैया के टैसिया खराब हो जाई कि नाई? अरे, बहुत टाइल्सिया तोहार भैया बैठवा ले हैं कि? हाँ, एको तू बैठाइला, ऐसे कबाड़ा नियर घर में लेके रहेला ना। अरे, तो कम से कम एक तो शांति से तो रह तू। हाँ, शांति से देखा, चुप्पा रहिया, औकात में अपने रहिया, जान ला। हरदम किच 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 करे रहत हन, पता न का। हाँ, ई ना कि भौजी लिया दे पानी तो मार सर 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 पी ले। आराम से पिया, जनैया मत। आ गुड़े के भेल तो पहले छुइहा मत। तब का यहाँ छेना धरवाए हो? लेके अइबा ना केले तो कहाँ से खाबा छेना? वो बिस्कुटवा, वो पता नहीं कुकुर ले गल कि काऊ, हइये ना बा जेबा में। अरे तो हम ही लिए, वही तब पिए ही। तो का, तब का, और का पिए? अरे इतना बड़कवा हो गया, छेना ना धर सकते हैं? धरे हुई अपने भैया बाबू बदे कि हमरे बदे? अपने भैया बाबू बिना। आजकल सरवा दुपहरिया होइ जात है न, कामो धंधा न तनिके देरी में ठप्प होइ जात है। अरे माई रे माई, पूरा पसीना पसीना होइ गया। अरे घरा कवन है? अरे बाप रे बाप, तो सुगरिया आइ गया। कर जेठान इतना समझाए रही, लेकिन ई मान ना। चली पहले देखी ते। प्रणाम जीजा। नमस्ते भैया, नमस्ते। आओ, ठीक बाटा? हाँ, हाँ, बढ़िया ही बा। कहो भैया, तोहरे घउआ लाग रहा ना? अरे पगलू, इनका ना, दूसर के भैया के लाग बा। अरे कौने भैया के लाग तोहरे? अरे खेउनो है ना। मारा बात देखी कब तक मारा तू। पानी वानी पिए? ओ, अब भाई पिए। पानी गाल भौजी आना है। अभी तक ना आया है। तू ना लेके धक्कस पियाई दे, जैसे लागत है कि अरे औते मंतर बस तोहर सुने लगी, औते मंतर बस करवावे लगा काम। ई ना जान हमार छोट मोट बहिन आइले लवा दे दे। अरे छोड़ा, तू खाली बहाना करत हो हरदम। चुप रह, चुप रह भैंसी। अरे दीदी, घरा चिपकिन रहा तू, रची लम्बे बैठ तू न। अरे लम्बा ही बैठा लाई, अब का करी, अब जाने नहीं ऐसे हैं। नैहरे वो आग ना लजात हो भाई बापे के। अरे ऐसे ना भौजी, पी ला हो, पी ला पानी, मार पियासल बाटा। अरे बहुत पिया देत हो पानी, ये गुड़े पानी पियावे बैठी हो। गुड़ कहाँ मिले आजकल, हमरे के यहाँ ना मिलते। अरे कहाँ है भैया के यहाँ चलते हैं, तुम्हें छेना पानी। अरे रहता तो हूँ जवन पावा चुप मार के खाई ला, पी ला। चल अच्छा पी लेते। मिठाई पैसे दे फर से मिल जात है। बूढ़ा बूढ़ा उमार दिन में झोंकत झोंकत घामे में आँख मुँह करिए हो जात बा। हमरे गुड़े का अपमान करत हैं। मही काटत काटत रानी हाथे में झलका पड़ गया, बुढ़ऊ को तई आँख गई। अरे मोरी माई हो। और गुड़े कीमतई कम होई कि हम जनतन रहे, ना त ले आई होई त मिठाइये। धरित रही फ्रिजिये में। सही में। हे जीजा, आप जाए बरंदवा में आराम करें। चला ठीक। कोठरिया में चला जाए बरंदवा के। ठीक, ठीक। चला बहिनी तू घरे में। अरे पनिया पी ले दा। चल तू बेढ़नी बनाए है, खाई ले तू चट्ठे। तो हाँ उनकी न्याय गुड़े पे जुटी है। कहे दू ढोका बचत लड़के खातेन त। आहा, अरे बाप रे बाप, कितना आराम मिला था। हमार भैया खूब ठंडा ठंडा एसी लगाए हैं घरे में, इतना नीक लागत बा। अब जब तक गेहूं ना कटाई जाई, सरसों दवाई जाई, कुल काम निपट जाई, तबई जाब। तब तक जेठान वहीं करई धरई। इतना आराम से खाई पिए, भौजी हमार सेवा करी। आहा, वाह, कूलर। पैदल ही आए रहू का? हाँ रे भौजी, कुछ दूर पैदल आए रहे। अरे भौजी, बड़ा नीक लाग। बोलेरो ओलेरो कौनो चार चक्का कइके लियाई के आए होते, ऐसन के बाटे ना कमा। अरे जानत हूँ, देखे के वैसन हन भौजी, कुछ का ना अथुआ करते जानू। अरे कमातन मातन ना? नाही रे भौजी, कुछ ना कमाते उमाते, उ त बिना बुलटे के मुँह टेढ़ के हेरन लियाई ना जात रहन। अब बिदइये पे कहाँ में बुलेट चाहे, और तोहाँ ई का करी भैया, जहाँ कह देले बाटा, वहाँ जिंदगी भर त रोही के बा हमका, जान ला। अरे, ऐसे तोहार भैया बाबू हैं ना। अब रहब तनी कुछ दिन भौजी। 2 लाख और लगा के फोर व्हीलर दे होतन, का हो? चल, तनिके 2 मिनट काम बा। दीदी आई हैं। दीदी के देखत हई। पैदल ही आए। अरे भौजी, बड़ा नीक लागत रे, एकदम। चल। तनी बहनी, तोहर भैया बुलावत हन, कुछ जा भौजी, जा, सुन ला, आउ तो उहो गोड़वा दबाई दू। चला, ठीक हो जा। हाँ, तनी जल्दी आऊ। इतना नीक लागेस हमार भौजी, गोड़ इतना नीक के मीजत है। अब तो रोज मिजवाई भौजी से गोड़, और का। यहाँ रहे पे बड़ी सुख बा, बनल बनावल भौजाई खाना देई, सूते बदे इतना नीक के बिस्तरा मिली, गोड़ हाथ दबाल जाई। अब ऐसे सुख कवन चीज होई? तनी देखी का करत हन, सुता हन कि हवा लेत हन एसी को ओहू। यहाँ आवा तू, यहाँ आवा त। का पिछुआरवा घेराए आवत है, बताइबे? तू सुगरऊ के गोड़ दबावत हऊ? अरे तोहार बहिन है, हमार ननद है, कैसे ऐसे बोलत हमरे बहिन के नाम पे ना उ कलंक हौ, जांगर चोट्टिन हौ। कुंवारे में कौनो गलती किहे रहन का? लगाई देबा भाई, हम जौन बतावत है उतना सुन पहले। अरे तब का बोलत है? अब हाँ तोहे ऐसन बात बताए देब ना तोहार कनवा फट जाई। अरे बताइबे, लड़किया भरा का चोरी ओरी के? तब का? जानत हऊ नैहरे काहे से आई बा? हाँ। ओकर जेठान ओके कहेस गोहूँ काटे की, ठीक हो? तब का भा? तब जानत हो बहाना मारेस कि हमार भौजाई टपक गई। मतलब मर गई? हाँ, हमार भौजाई मर गई, उहे बहाना बनाए के ही आई बा। जे उनके होई उ मर जाए, उनकर दुश्मन मर जाए, हम का मर जाई? ऐसे उन्हें कही का आवे के चाहे, बेरामी आरामी नहीं बताई पावत रहेन। कैसे हैं तोहर बहिन हैं, कैसन बुद्धि खाइन हो? हाँ, तो हम कहत हई कौनो जुगाड़ लगाए के ओके यहीं से हटाई दे। चला, हम दिमाग लगाए के उन्हें भगाइबो कौने चक्कर में, हमें मरे के सोच लिहन। हमार लड़के बच्चा बनेवा हो जइहें, के दुई लोटा पानी दे, के नहवाए धोवाए, टिफिन सिफिन साजे, तोहें के कपड़ा लत्ता परस के खाना पानी दे? बतावा, हमें मरे के कहि के आए हैं, जौने हाथे गोड़े आए हैं ना, वही हाथे गोड़े हम उन्हें दिमाग लगाए के भगाए। तू बीच में जिन कुछ कहा। नहीं, हम कुछ न कहा। चला। हम जानत है कि ओकर घर बसावे के चाहे। अरे, हमरे गोड़े लाग मुड़े बुतात बा, चला। आओ, चल। सुबेर होइगा। अरे, अभी तो 6 बजत ह, मन करता फिर सुत ले। घरे रहते तब हमार जेठान ना चूल्हा पोत, आगी बार, लेवा लगाव, दुनिया भर के झंझट। बहुत अच्छा कइ दे यहाँ आइ के। तनकी औरो सुत लेही। चला जी, तनकी औरो सुत लेवे। अब नाश्ता बन जाई ना, हमार भौजी खुदै लेके आई। और बिना मुँह धोए पहिले खाई ले, फिर मुँह धो के फिर मारब दू प्लेट। यहाँ सोझाए के जाए के ऐसे थोड़ी ना, तनकी औरो सुत ले। आहा। अब तक सोई हैं, अब चली हम हिस नकड़ा बनाए शुरू करी थे। अरे माई रे, अरे माई रे, भगवान या तो मौत दे देते या तो हमें ठीक कर देते। ओ बहिनी, आवाजिया ना पहुँचत का वहाँ तक, लागत ज्यादा नींद में बा। ए बहिनी, ननद है कबाड़ ना सुनत। आय, आय, अरे राम हो, आय। अरे भगवान, ये तो सुतहू ना देते, पता नहीं कौन भैंस नियर मार हाँफत कहरत बा। अरे मोरी माई, तो भौजी कैसन आय, अरे बहिनी। का भइल भौजी तोका? अरे बहिनी, यहाँ सारी रात कहाँ रे? अरे भौजी, का पिरात बा तोर भौजी? सारी रात कहाँ रे बहिनी? भगवान, भगवान हमें तोहई अउतई दुख दे के रहा। कैसे, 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 कैसे हिम्मत कई तोहरे लगे आए हैं। बहुत, भौजी। बहुत तकलीफ बा। पता न काहे हथवा गोड़वा देहिया बहुत फाटत। बुखार आला का भौजी तोका? पता न बहिनी, आज 2 महीने पहिले जांच कराए रहे, कहत रहन तोहरे खूने के दौड़ा कम करत बा, सोचा ओचा कम करा करा। सोचा का करे, इतना सोच लेत है रे। बहिनी, एक टिकिया दवाई रोज खात रहे, ऐसे जबई नाई तबई बेराम हो जाइत है, महीनन खटिए पड़ी रही थे। तोर शरीर के गरमाऊ ना हा, त एकदम ठंडी लागत है। अरे बहिनी, बहुत जांच करवाई नाहीं, ओझा वैद देखाई नाहीं, लेकिन हम ना केहू हमें ठीक नाहीं कइ पाए। जहाँ जे बतावत तहाँ झाड़ फूँक करवाए, जब 2 महीना 3 महीना बीते, ऐसे ही हम बेराम होइ जा, महीना 2 महीना लटकी रहित। अरे भौजी, तो ठीक रहा, अगर कुछ करे होए चल दे, हम कइ लेई, का कर तो पीरा। देखत हऊ, छपछपाई तोहरे भैया से तेल धरवाइल है, तब भैया दबाइन है? तब नाय मूड़ बंद भै। अरे बाप रे बाप। तनी बहनी हट चला, हमसे बैठे नाय रह जा, सोए। हे बहनी, तनी क्या जा तू। आओ, आओ भौजी, सूत जो तू। ए बहनी, तनी क्या जो तू जा काम धंधा कइले, आज हमार हिम्मत नाय लेत बा। अब ठीक है, आ जाओ तो बहनी करब, तनी क्या तू आई हो हमें संभार दा, ना आई हो तो कौनो उपाय करहिन खोज। ठीक बा भौजी, त सूत ले, आराम कर ले, चल अभी हम माज लेई थे, चूल्हा उल्हा पोती थे, साफ कर लेई थे गैस वैस। ए बहनी, हे, इहाँ आवा। का भौजी? तन सुने जा। का हाल भौजी? हम कहत रहे बहनी ने, चाहिए पानी, खाना पानी, चूल्हा बर्तन, गैस पोछा, जिन खियाल के उझाड़ू। अरे भौजी। तनी बहनी ने गइया गोबरा, दुअरवा गोबरा, कटवरवा देख लहो। अब हे बहनी, अगर हम एक महीने में ठिका जाब ना, तोहार बहुत निक सिदाई बिदाई करब। बहनी, खेतवा में सरसइये झरी जात होए, तनी जाए के सरसइये देख लहू त। ठीक बा भौजी, कर आराम कइले। हाँ बहनी, तनिके बरसिंग उरसिंग काट गइये बहनी, थन के हे बा। बच्चा दे वाले ने खियाए पियाए जाओ, तो एक एक कटोरी इनरी देबे, ठिकाए जाब। ए बहनी, हे बहनी। का भौजी? हसियवा हुई करकटवा में खोसे है, झरत होई त काट दो सरसइये। सरसोईयो काट दे। बोझिया के दुआरे हुई, अमवा पेड़वा लाए गाज दो बहनी, तोहार भैया ही दवाई है। आय हाय, आय। ए बहनी हे। का भौजी? तनिके और सुने बहनी। बोल भौजी। नहानियम ना, तोहरे भैया का आपन 4 दिन से साड़ी कपड़ा छोड़ धरे है, तनिके बहनी उहो धोई ओई दो, लड़कियन के ड्रेस बचत डरवा उहो धोई दो। अरे बहनी हो। औरो कुछ भौजी आते यही लगे कह दे, हुआं जात ही बोला। ए बहनी, कथरी चदरा जवन बा, हिम्मत ले कचार बक्सा में धई दो, ना हिम्मत ले और गरमा है आ जाए। का कचरवाई कैसे? ठीक बा भौजी। ए बहनी। का भौजी? लैटरिन में ताला मार दो। अरे बहनी हो, कहत रहे ना, लैटरिन में भरे वाली बा, ओहमे जिन बैठू बहनी, बाहरे बने ओने में चली जाओ, ओहमे ताला मार दो, रहनो पड़ोसी आके बैठ जात है। तब जल्दी से भरे वाली होई गई, और घरे के माने गैस ना भरे वाली भई। काहे हे भौजी, कुल कमवा तोर होई गेल, का दू ठे औरो बचल, यही लगी बैठा, बताई दे, जात है, आवत है, जात है, आवत है, हमार गोड़वो फाटे लगा। हे बहनी, इतना करत करत के जान हम ठीक आ जाए। ठीक बस। ए बहनी। का? सुन रच के। अरे भौजी, देख निक से बैठ तू। तोहार भैया आज 6 महीने से घरे बैठे हैं, गैस ये जिन खानवा बताऊ बहनी। काहे के भौजी? 6 महीने से घरे बैठे हैं, ना तो बात टपक पर ही ने, तो एक घोट चहियुन बन पाए, जानते ही हो, ठालक दिन चलत बने, अब तहकारी कपारे पाए पहुँचे। कहे के मतलब का भौजी, तू कहती का? हे भौजी, हे भौजी, का रटे हऊ? पिछवरमा चैलिया बाटे, चूल्ही टनटनाए खाना बनाऊ बहनी, लेवार वार करहिए देबू ना, तनके कम जांगन माजे के परे। अरे हाँ। बाप रे बाप। अब बहनी इंडक्शन में पोछ के बक्सा धइ दू ना, कौनो लड़के ना चिटकाए दे हैं। हाँ। बाप रे, बस भौजी तोर खत्म हो गल। हे बहनी, और जरूरत पड़े जैसे दिमाग के में बैठे वैसे बताइब। हाँ। बड़ी काम। सरसइया के बहनी विशेष ध्यान दो। ए बहनी, ये सुने जा। अरे बोल रे बप्पा। नंदोई आई हैं, 4-6 दिन तो रहबे करी हैं। हाँ, कहत हैं। तनिके कह दू बहनी, हमरे पिया जी हम खदिए फेंक दे हैं। मोर बहनी, जानत हऊ तोहार भैया रोज घरे रहते ना, टहरे घूमे वाला मनई है। लागत है 2-4 महीना खटिया पे उठबू ना। ऐसे ही हम जब परित बहनी तोहार माज कहत है ने, ऐसे ही बेराम हो जाइत है। का बताई, भगवानवा बहुत विपत हमें देत बा, तोहई सब एसबा पार हो जा, तोहरे सब दुगस जियत है। हाँ। चल आराम कर भौजी, आराम कइले जात है तब। बहनी जब कुल काम कर खलियाई जाऊ, अपन झाड़ू बान्हू, तनिके हमहू रंगना उंगना लगाए दू। जा। अरे माई रे। बीमार है, रंगना लगाओ, कितना शौकीन का बा। चाय भला में बनाए देलिए खाना बनावे से पहिले कि गरम बा। अब चली तनकी भौजी के दे देही, अपने उनके दे देही। हाँ, पी ले। भौजी हमका बहुत खटावे लागल। अब इनकर छक्का ना हम छोड़ाए लेबे, भगता ही भागत जाइहैं ससुरे। आवत का। ए भौजी। का बहिनी? ए भौजी, हाँ, उठू ले, गरमे गरम चाय पी ले भौजी। तोका बहुत तकलीफ बा ना। अरे बहिनी, बनवे में देर कइ दहू। हम तो बड़े सबेरे चाय पी लेत रहे, अपने हाथे बनवत रहे। अरे भौजी, तू बहिनी मेहनत के बनाउ तो हो, हमरे मन गुनाह होत बा। अरे भौजी, पी ले, का करी, तोरे मन का तो नाई। ए बहिनी, चिनिया ज्यादा डार दे ए भौजी, गरमई बा, पी ले दबाई के। हे बहिनी। बोल भौजी। एक चम्मच चीनी डारा करा। अच्छा, ई बतावा, खाना वाना बना तक नाई? ए भौजी, कुल बनाए वाला ही, दलिया जल्दी नाई चूरत बा, उहे बैठल बा, चूरत बा। एक पौआ चीनी बहिनी महीनन पार कइ दहू। एक पौआ? का रे भौजी, तोरही भर चाहवा बस बनाई? अरे, मतलब एक पौआ नरम गरम पार कइ दहू, जानत हऊ तोहर भैया घरे बैठे हन, जा जल्दी से बहिनी खाना बनाई ना आवा। ठीक बा भौजी, सो, सो आराम कर ले तू। जा भगवान, एक हमरे ननद आइन, तोहार इतने मेहनत पूजा पाठ करी थे, बेराम कइ दिहे। चला गई आराम सोई। ये आज सुबेर होइ गए भाई, तक कुछ नाश्ता पानी ना आए। का हो, कैसन बैठ के जोहत है का? अरे, कैसन तू चाय लेके आवत हऊ? अरे ना जानता, हमारे भौजी का तबीयत खराब होइ गया। अरे, तोहार सहुरवा ऐसे करावत बा, तोरे भौजी तबीयत खराब होइ गया। कुछ कहा रहे का? का कहे रहे? ला पिया, का करी जब भौजी के हमरे तबीयत खराब हो गल, खाना बनावे के पड़त बा, बर्तन माजे के पड़त बा, कुल काम करे के पड़त बा, भौजी के तबीयत खराब बा ना, यही से। चावा पी ला, खनवा तो होई गल, पर अभी दलिया ना चूरी बा। अब चूर जाई दलिया ना, तो दे दे, दबाई के खाई लिहा। चला ठीक है। हाँ, बार बार हमसे मंगिहा मत, मन कही तो निकाल के तू खाई लिहा, काहे से कोई देवैया ना आए बा, भौजी बीमार बा। अरे तू कहाँ जात हऊ? अरे हम कौनो काम में गोबर गिदर में फंसी रहब त कहे देई। अरे त घरे करे के होत है, तोहरे बीमारी छाय लेत है, आवत हऊ कुल तोहे करे के बा। चुपे रहा, बीमारी चुपे रहा। छाय लेत है। भौजाई हमार बीमार बा तब न करे के पड़त, नहीं त हमका कुछ न छुए के पड़त। चली, जब से दाल चूरत बा, तब ले गोबर उठाए लेही गोरू, एकदम गोबर काट काट के एकदम छिटक नायस। और दाल त रखले ही गैसे पे, अगर भौजाई हमार जानी त हमार गोड़ हाथ तोड़ नाई, सोचत है कि चूल्हे बनावत है। चल जनबो ना करी, धीरे धीरे हम गैसवे पे बना लेब। चली गैया के हटाए के गोबर उठाई लेही। अरे बाप रे बाप, भौजी के नैहरे से गाय आइल बा, इहो मरकही लागत बा। अब का करी, उठावे के पड़बे करी, चाहे मारे चाहे गरियावे। हाँ, अगर ना इतना काम अपने ना जेठानी के संगे घरे अपने करे होइत ना, त हमार जेठान ना हाथे पे लेहे होत। बतावा, हमसे गोबर ओबर त कबो हमार जेठान ना करवाएस, बाकी हमका आए के नैहरे में करे के पड़त। हम सोचे हमार भौजाई बा, आराम से रहब, आराम से खाबे पियब सुतबे, बाकी रात नाई बीता, बिहाने शुरू होइ गल बाटी। अरे बाप रे बाप, करिया और हियाँ टूट गई। बतावा, एक दिन भौजी हमार गोड़ का दबाए, चार दिन से तोड़त बा। अरे मोरी माई हो माई, हमार जेठान निक रहले, गोड़ो हथवा दबाए देते रहले। हे गैया मारत बा, उठी उठी नाई गोबरा, चलत ही झाड़ू से छरका से बटोर लेत ही। इतना हम तब ई ससुरे में से घरहू में से ना निकल रही, हमार जेठान कहीं ना निकाले देते रहले। एना पारी लागत उनकर गोड़ ओड़ पिरात रहला, यही से कनी चल हमरे गेहूं कटवाए ले, और वहू पर हम धोखा दे देली उनका, आ चली आए नैहरे आराम करे। आराम हमार हराम होत बा, जिंदगी हमार झंड होइ गइल बा एकदम। बतावा भौजाई हमार बीमार होइ गइल बा, अगर ठीक ठाक रहल होत त हमका कुछ न करे के होत। स्थिति हमार इतनी डाउन होइ गइल बा, हमार आदमियो देखी त ये कही। अरे हे रे हे, बौराई गए का रे? अरे, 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 का करत हई? हमरे खेतवा में काटत हई। तू ही सठिया गला, पगला गला। अरे, पगलाई करबो, करबो पगलाई। हैं? हैं? पगलू हंसले, ये हमार खेतवा बा, तू सठिया गलवा। अरे, अब चकिया बदल गई वाला, तोर होइ गई वाला, हमार होइ गई, हमरे लगे रहा, हम आपन कराए ले। अरे, मोरी माई, हौ बरसिंगिया हमार है। तै मनबी ना, तै मनबी ना, हमार कर, नुकसान करबी, नुकसान करबी, नुकसान करबी, करबी। अरे, जा रे पागला, इना बचपन के पागला। बौराई गई ना, हमरे में काटत हईन। आज बात देखाओ जिन। नहीं, नहीं, रे, अब भुलाई जाबू। हाँ, जो, जो, नहीं आइब। अरे माई रे माई, ई जोखना के बेटउआ मोके मारे लागल। अरे बाप रे, हमका का पता रहा कि हमार खेतवा ना रहा, जब छोट रहे तो ये हमार खेतवा रहा। अब यहाँ से हमका भागे के पड़ी, नहीं तो कहीं औरो कोई औरो का काट पीट लेब ना, औरो लात खाब। इतना कस के मरलस हमार कपार फूट गल रे बप्पा। अरे, कैसन बहिनी दौड़त दौड़त आवत हईन? अब और तेज में कहा रही। आह, अरे भौजी रे, आह, अरे भौजी, भौजी, का भौजी। बहिनी? का भा? आई रे। आह। अरे भौजी, का भल भौजी, तू तो ढेर काढ़त है रे। अरे बहिनी, पैसा 1 रुपये बटबन की है, तोहार भैया 6 महीने से घरे बैठे हन, इन्हें आइ के हदन जाई कमाए उमाए। इतना मूड़ फाटत जैसे कपरवा फाट के अलगाइ जाए अब भाई। अरे भौजी, जनऊ जोखन बेटवा हमका खूब पटक पटक के वही चरिया में मारस। ए बहनी, जाए दे, नैहरे में कुछ सही बहि जात है, जानो। अरे तो तोके बतावे के ना, पूरब के ना पश्चिम का अपन बरसिंगिया हम ओकर जाके काटे लगे, तब मारेस हमका। बरसिंगे काट के लिया के धई दे हऊ ना। हाँ, ओकर बरसिंग ना आई, कुछ छीट बो देलस, तब तन्नी से जा रानी, इतना मेहनत लात मुक्का खाऊ त गइया के बाल के हम कहीं ना आए दे हऊ। हे भौजी, है सुने के बाद कह दे। हाँ। हम ना अपने घरे जाते। हे बहिनी, घरे का अबे कैसे जाबू? जब हम ठिकाई, जब मनई आवत अपने आइती जात दूसरे का आइती, अब बर बिदाई, दौरी झपिया, अल्टी पल्टी तुहे साजब बढ़िया से, एक टेम्पू करब भड़बड़ावा, वही बैठ के जाऊ। ना आई भौजी, हम ऐसे अरे चली जा। हे भौजी, हमार जेठान बीमार हो गए हैं, उनका गोड़े से चलना हे बहनी, जेठानी फेटानी के इतनी माया साया जिन करा करा, जानो बिहान बताई के ले लेही आधा से ज्यादा, कहीं कुल हम ही बनाए बाटी। जाए दे भौजी, अपन बहिन बोलाए वाला ले। अरे बहनी, कहाँ अब छोड़ के तुम्हें समझावे ले आगे का बताई। ए बहनी, कुछ पैसा वैसा ले हो तू दे, तू दवाइये मंगा ले, त रची हमें आराम हो जाता है। अरे भौजी, काव बताई? हे बहनी, ज्यादा ना है, 2000 ले हो, दे दे। अरे ना हे भौजी, यह बा 100 रुपया बचा रहला, केरावा रख लेली, ओनाही के जेबवा में से चोराए रहली है। अरे का बहनी, इतना रुपया तोहे दहेज दे के बियाह शादी भर 100 रुपया लेके आवत हो? अरे भौजी, ले देख, यही से दर्द के टिकिया के मंगा ले, अब हमका तो पैदल ले जाए के होई। ए बहनी, चला 100 रुपया में चार छह खुराक आइन जाए। हे भौजी, हम जात है उनके साथ। हे बहनी, तोहे जाए ना दे। भौजी, अब हमार जीव एकदम उबिया गेल। हे बहनी, तोहे किसान बुग्गी पहुँचवाई। नहीं भौजी, ए, नहीं। चला, चला। अरे हे बहनी, रुक, अरे ऐसे कैसे जात हो? मेरे रान पड़ोसी का कहिए? हे बहनी, रुक जा। चला जना गऊ तऊ, हे हम चाहत रहे कब तू यहीं से जा। आए रहू हमें मरी बताई के। अब तो हऊ जानबू कौने भौजाई के पाले परी रहे, झूठ बोले के फायदा का हमें मिलत है। ए सास ननद कभौ नहीं आवे त निक बा। अरे राम, भूख बड़ा तेज लाग बा, कब से देखा थे अउतै नाय बाटे, कब खनवा मिले। ए हो, चला, चला, चलिए घरे। अरे, कहाँ चली? घरे चला, घरे। अरे, खाए देबू तब चलबू घरे। अरे, कैसे? हवा देखा, मटरी का बड़ा बड़ा दाल रहले, पता नहीं कौन मटर रहले, जल्दी चुरतै ना, हाँ। जाए ला चुरैया खाई से, चले जाइए घरे अब, हाँ। चला तब बिना खाए चली? हाँ, बिना खाए चला, चला रास्ते में ककरी सकरी तोड़ के खा लिया, बाकी चला घरे। जल्दी चला घरे, हमार ना मन ना करत नहीं रे। अरे, तोरे मथवा में कैसा गुरमा निकरा बा? अरे पूछा मत, हमार भौजी कल ले बरसीन काटे के, काटे के अपने में काट दिले, दूसरे में हमका पटक पटक के मारला से ये फूल गला। होई के तोरे मन के नैहरे में आए रही है कि ना, अब नहीं आए नैहरे में, अब घरे अपने रह। तोरे भैया गोड़ वोड़ ठिकान? ट्रैक्टर दाई देहेस, दाना जना निपट गए कैसे। जीव छूट गए। चला, कटिया दवाई से जीव छूट गए बाटे, बनाही खाही के बा। अरे हे दीदी। कैसन छोटकी? अरे दीदी, भैया गोड़वा ठीक आइ गल हो। ठीक आइ गया? हाँ, ठीक आइ गया। तो का चली आई, वहीं रही होती, भैया के निपटाए होती। नहीं दीदी, अब हम ही रहब, हम कहियो नैहरे ना जा। चुप मार, काट दाई ले है तो का करे आई है यार? अरे दीदी, माफ कर दे दीदी, बहुत बड़ी गलती कर दे नैहरे जाके, जवन वहीं खटे तवन यहीं खटे होई। तो तू अपने हाथे में ना, अपने करेजे में रख तू हमका। हट के जो हमरे लगे से। जब काट ले, दाई ले, बैठ के खाए के होई गया। उठा ना तनी तो दूरे दूरे। हमरे लगे से तू हट जा। ई तो नखरा बन गई रही। जानो? हाँ। एकरे भैया कुछ भा ना रहा। अरे भैया, हम कहत रहे ना, हम खुद बतियाए रहे एकरे भैया से। एकर भैया कहे हमरे कुछ भा ना आइबे, तब पर भी हमसे जबरी कहे जाब त जाब। का करी भौजी, एकरे कहे पड़ गए, हम ओलिया चला गए, कुछ ना। बस, बस। काट ले, दाई ले, बैठ के खाई के बा। आइन हमें देखई। अरे दीदी, हाँ? माफ कर दो। माफ का कह दे? जो हट के हमरे लगे से। नहीं, माफ कह दे। आज से चूल्हा जाए के अलगे बार, अपन बनाओ खाओ। हाँ, जैसे कबू वैसे रब चला जाता है। बाकी अलगे मत करा दीदी। अलगे न करब तब का? कुल कई धक धरे है ये, हम अपन देत तो है का? मर मर के है ये, जाए के हटा हमरे लगे से। आई है नहीं बुलुक्का ढीले, बुलुक्का ढीले नहीं हम दे देब कुल बनही खाही, आई है आराम से खाए, करे के भत भागिन नैहरे बहाना खेलत रहिन।